जेई साहब, एक आध गाना उना सुनाइ द्या, चलता ही बढ़िया। चेहरे पे हल्की दाढ़ी, हल्ला भा बा पूरे गांव में, आई जेई की गाड़ी। एकदम मस्त जेई साहब, चला तो अब आज मजा ही आ गया, चला दिया। जेई साहब का निकाह फोन फोन पे ले यहाँ सब जानत हा, गाँव में कटिया लगा लगा जलावत हा, तब जेकरे घरे जाते हैं इनके घरे कटिया। देखी एक आध जने घरे लागा वो मीटर उटर कि नहीं, देख ली, इधर लागे नहीं एक आध घरे। कही दे जाई देखि आई, और चली बताइ दी ना, गौना वाले इतना गरीब हैं। अरे कटिया जला दे, काट ले आपन लाइट ना, जेई साहब आवत हैं। कटिया ला ना जलाई। अरे तुहिन फंसबे, जेई साहब वहीं आइए चेक करावे। ठीक बा, कटिया ला ना जलाई, जा। ठीक बात है। के आओ, अगर कटिया से लाइट जलावत हो तो निकाल ला। तोका हम पागल देखात का? इतनो गरीब ना, कटिया से लाइट ना जलाई। हम कनेक्शन लीने, हर महीने बिजली के बिल जमा करीत है। अब वहीं आवत है जेई साहब तो वहीं बताइए तो और तो और, जब बिजली बिल दीत है, तब पावर हाउस चलत है। अच्छा, इतना बड़ा हो गया तो। और का? हाँ। अब जेई साहब आवत है तोका देखिए, वहीं कटिया लगाया है कि नहीं? अब चली, बहुत दिन आए भैंसी के मच्छा नोच का हो? हाँ? तू कटिया से लाइट जलावत है? यार, शरीर में कौन लाइट जलाओ? अच्छा। यार, रात रात हमका सात पीढ़ी बीत गए। देखी तो बोर्ड वोर्ड तो ना लगाया है ना, जेई साहब आवत हैं। ए, हम खाना बनत, देख ले, देखा। गरीब के गरीबे रहबे तू। अरे, हम इतना अमीर है ना, तोको सात पीढ़ी में खरीद लेब हम। इतना अमीर है, देखत है तो सरिये में रहता है, इतना अमीर है, हाँ? ये तो हमार भैंस बांधे वाली सरिया है। अबे हमार महलवा देखबे ना, तो ऐसे चौंक जाबे, मुत्ती पैंट उतर के। तबे वो कटी वाला लाइट जलावत है। हम देखत कटी को देख ले। देख ले। जाता ही। हाँ, जा। का बे? ते बहुत लाइटी ला कोयर बाले वाली मशीन चलावत है, देखत है तोका। वो कटिया से तू चलावत है, और तोका बहुत देखाता है, लाइटी चलावत है कि हाथे चलावत है? लाइटी ला चलावत रहे, अबहीं ना चलाए है। ई लाइटी ला चलती है कि हाथे चलती है, तू पहले ही बतावा। अब चलावत ना रहे पहले? पहले ना चलावत रहे है। हाँ, अब चलावे लागे। अब कहाँ चलावत है यार? फिर पहले चलावत रहे। यार तू। तो? हम लाइटी ला चलावते ना रहे, हम लाइट जानबे ना करत का होत है। या, अब लाइट ना जानते है। यार, तू फंसावे वाला काम करता है, तू कहाँ से आया? अच्छा, पहले बताओ। हमका जेई साहब भेजे हैं। तो जेई साहब भेजे हैं लाइट चेक करे, तो लाइट चेक करे का, मशीन चेक करता हमारे? आए तो मशीनिया इला चलावत आ, लाइट इला चेक न करब? यार, कायदा बताई, हाथे चलावा जाता है। या, अबे देखे मोटरे ला चलावत रहा भाई, फिर हम जब जैसे आवे लागे वैसे हाथे ला बाले लागे। कहाँ में पट्टवा लागे, तू पहले ही बतावा। एकरे मतलब तू हटा के पट्टवा ही रख दे, हाँ? अरे यार, तू जा भाग जा, दिमाग ना खराब कर, मार जा भागा। या, अब भगावत आई है। अरे यार भाई, हाथ चलावत कुल मिला के बस जा भागा तू। जेई साहब आवत हैं, देखिए ना। तो जेई हुई साहब का। बिल क महीना जमा था? जमा करी बिल उल हम, अगर जब चलाओ तो जमा करब, अब ना चलाओ तो जा, जा, दिमाग ना खराब कर, जा। जात है, जेई साहब आइए मोल। ई तो भौजी के घरे है, मत माफी कर दे। जेई साहब आइए, जेई साहब ऊपरो वाले आइए, तबो माफ कर देवे। बता दे, 2 रुपया बिल है। लावा श्यामू लाइट मैन के पास फोन मिला के बताइ दी कि गाँव सबके बताइ दे, कटिया हटाए ले जाए ना, जेई मैन आवत आए आज, एक एक जने के बहुत आज मरिहैं, ओकरे बाद लाइटो कटिहैं। हेलो, हाँ श्यामू। हाँ भैया। अरे बताइ दिया गौना में। अच्छा बताइ दी ना। चला ठीक है, देखे कौनो होइए काम तगड़ा मनई, पकड़े मोटा मनई का, काहे से आवत ही आज जेबी में वैसे ना आने को रुपया। कुछ मिल जाए खर्चा पानी तो जान ला आगे काम खसक जाए, तो मिल जाए। अच्छा, चला ठीक है, फिर हम आवत ही। अच्छा, भगलपुर गौना में आवे का है? हाँ, रोडवा ये कच्चा का वाला पकड़ के। चला ठीक है, आवत ही फिर हम, आवत ही, चला। चली हो। गाँव तो बताए नहीं, अब जेई साहब अइहैं तबे चलबे भाई गाँव में। जेई साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पूरा गाँव बताइ दीन्हा ना? हाँ, बताए ही सबके। हम बैठत ही, अब पिलास ले आवा, जेके ना होई ना, तुरंत काट द्या कनेक्शन। अब कौनो रोकथाम नाहीं है, कौनो प्रकार के सोर्स नाहीं है। ठीक बा जेई साहब। तुरंत लाइट काटो, यहाँ पर मेरा नुकसान हो रहा है। आज 2 साल से 1 रुपया जेब में नहीं आया। जाओ। बैठा जेई साहब। हाँ, जाओ, पिलास लेके आओ जल्दी। और रुका, मंगावत ही अपने लड़कवा से। अरे लड़की बस यार, तुम भी यार लड़के के भरोसे रहते हो, जाओ लेके आओ। जेई साहब, ले आए। अरे, ई का लाया काटे खातिर? पिलासे लाए, मने काटे। टेंगारा है, तो एक टेंगारा मार दे, तुरंत कट जाए। क्या बा? नहीं का ससुर पढ़े लिखे रहा, कबो लाइट टेंगारे से काटी गए, पिलासे से काटी गए? इतनी मोट मोट बाटे, पिलासे ला कटबे। अरे नहीं। पगला, ते खंभो के लइटिया कटबे का? जेई साहब, घर में के काटे का है। औ का तोका खंभो में काटे बिना आए ही यहाँ? जानत ना रहे ना, चला। हाँ, चला, जा पिलास लेके आवा, एकर रख के फट दिना है। जा, देर न करे, बहुत देर करा था तू, पता ना है। ठीक बा जेई साहब। तोरे इसमें लिया तो हमका लागत है साल भर में एक्के जने कनेक्शन काट पावे। ले जेई साहब, पिलसवा। हाँ, ये पिलसवे लावे खातिर तोका कह रहे, टेंगारा उंगारा ना लावे कह रहे, जोन लेके चला आया। अरे, पहले केबलिये देख दे, तनी मोट मोट यह है। आवा, चला, फट दिना चला, देर होत बाटे। चला। अरे, हम लोग छुट्टी रहत ना है। चलाओ, चली। चला। जेई साहब, एक आध गाना उना सुनाई दे, चलता ही बढ़िया। चेहरे पे हल्की दाढ़ी, हल्ला भा बा पूरे गांव में, आई जेई की गाड़ी। एकदम मस्त जेई साहब, चला तो आज मजा ही आ गए, चला चलिए। आपके गली मोहल्ले में आ चुका है जेई की गाड़ी, अपना बिल चेक करवाइए। अरे हे सिम्मा, तोका हम लागत है कबाड़ी वाला कौनो का? ना का बोलता है? बता दे तब निकरिए सब। अरे पाँच सात दिल्ली में पढ़ के तो आज बना ही सारे जेई साहब। तोरी खान कौनो लाइटमैन ना बना ही, जो नहीं से बोलता है। आए बताओ तबे तो निकरिए बहरवा। हाँ, कौनो कबाड़ी आई है ना, अपने घर से ले आवे लोहा, टीना, कबाड़, टूटा फूटा गिलास, सब बेच डावे, हाँ? चला फिर हल्दी चेक करी कुछ। सही बोले, हाँ? ठीक बा। मैं जान में कबाड़ वाला आए के बाद चिल्लात बा। चली बेच दी। ला भैया कबाड़। ये का बा? अबे तुम तो कहे आपकी गली में, आपके मोहल्ले में आ गया। हाँ, तो हम कहे जेई साहब आ गया। अच्छा। कौन बताई, बताई, गौनम बताए है सब कहाँ है? अरे यार ससुरू। इनका पहले न बताए रहे कि आवत है। अबे तुम तो कहा भैया। चला लाइट चेक करा ना, जोन कंटा खींच के मारा ना, चल लाइट चेक करा। बार बार लेके आवत है। कहाँ तई बता करे। चला, चला, देखो, कनेक्शन देखी, सारे के एसीआर लागत है हमका। चला। अरे साला, चार चार ठी पंखा और 10-10 ठी बोर्ड, और भैंसी के कमरा में देखा तो ये करे एसी लागी है सारे। चारों कइती देख ली। और तोका गाँव लाइटमैन बनाए, तो का चेक करा? आय, बार-बार बता के चला गए, हम कहे सारन गरीब है ये, यहाँ दो तीन ठी पंखा हो, एक आध ठी बोर्ड होए बस। सारन जितना गरीब है ना, सारन अंदर अंदर पूरा लगाए रहा। देखा था बोर्ड ही सब, बिल एको महीने ना रुका, जे हिसाब अंदर वो चेक कैली कि जाने एसी लगाए हो। देख क्या हो, देख क्या हो, कल मीटरो ना लाग बस, सारे बिला कहाँ से निकल गया, हमरे समझ में आया बता। अरे सालवा, आइ गए जेई साहब का? अरे हमका देख ना ले, अगर देख लेंगे बहुत गड़बड़ होई। लुका ली जल्दी, तो हमका देख लेंगे गड़बड़ होई बहुत। एक एसिया लाग गए, एक एसिया। एकरे घरे में सारे दुइये एसी लागा, मोर पाँच ठी बता जाना, हमारे काम हो गया। ठीक है, जेई साहब के बताई। जेई साहब, एकरे घरे में पाँच एसी लाग बा, जितना तोरे घरे में न लाग बा ना, एकरे घरे में उतना लाग है, जान ले। तब हम देखते ही हो, ऊपर से मीटरो ना लाग बा। हाँ। इनके हम एसी और बल्ब और पंखा बिल बनाई थे। रुका हम पाँच पंखा, 10 बोर्ड, पाँच एसी, 5.5 लाख के इनके बन गए बा बिल। अरे अबे सरियो मोका जोड़ ले, जौन 10 ठी उमा रख लगाए बा। चला, 7 लाख हो गए इनका। एका बोलावा सारे, नहीं देखा घसीट के बा, एका कनेक्शन काटा, कनेक्शन काटा, एका सारे के बिल जमा न के बा, एका बोलाओ। नटवा, निकर। सर भाग गए तो। जाए जा, भैंसिन लेगुआ कब तक भाग आए, भैंसिन के लगे। चलो। एकर नाम लिख ले तो, आउबे हम मांगे। छोटू नाम है का ना? हाँ, लिख ले। छोटू 7 लाख बकाया बिल पर इनके ऊपर इनका कनेक्शन काटा जाता है। कनेक्शन काटता और चल दूसरे घर देखा। केबी का बिल बटोर ला जौन हो। बस ये बिल बटोर ले। रुका जेई साहब, काट के आवत है, चला तू। हम चलते हैं, आवा। ले जेई साहब, काट दे। काट दे कनेक्शन? हाँ। और ये इतनी बड़ी केबल निकली बस? हाँ, वो ब्लूटूथ कनेक्शन चलावत हन। ब्लूटूथ नाही, चला सारे, कम से कम 7 लाख बिल ना जमा कर रहा है, 5 लाख के बिल ये काट ले होते हैं। तो ब्लूटूथ से चलावत आ, तो कैसे 5 लाख के काट लिए? चला दूसरे घरे चली। चला। जेई साहब, एकरे खियाँ चेक करा। आप जा बस, तू चेक करूगा कि हम चेक करब? रोबात रहन, एका बतावत है। रोबात रहन? हाँ, एकरे खियाँ चेक करा, एको बिल रुका, चेक करे का होता है, रुका। क्यों रे, हमारे चेले को तुम रोबा रहे थे जो तुम्हारा कनेक्शन चेक करने आया था ना? कौन कमवा है, एका बता, रोबात तो रहबे करी। साहब, ये रोबात रहे हैं, हमको बहुत एक घंटा मार दी। इसको बताया नहीं, जेई साहब आ रहे हैं? बता रहे, तब रोबात है, कहता हम जमा करे बिजली बिल ना, तब चलत है बिजली, वो का बात है, का बात है? ट्रांसफार्मर? हाँ, ट्रांसफार्मर। रुका, हम चेक करते हैं इनके बिजली बिल। अरे साला, पाँच पंखा। जेई साहब, यार, यहाँ पर। या। तहाँ तो बिल पूरा जमा है यार। उहे देसी कार रही, मनते ना रहन। पूरा बिल जमा है। अरे साले, एक बिल पूरा जमा बाटे, तो कैसे चेक करत है यार गाँव रह के? अरे देखे भैया, हम देखे तबे तो बतावत ही, ई ना जमा करते। चला ठीक है, एक बिल पूरा जमा है, चला। हमका लागत है, ई सब घूस ले लेन, तबे हमका मरबे करेन। जेई साहब, रुको, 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 एक आदमी यूं रहन है। अरे, तो साइकिलिया तू चलाओ ना, हम तो जौन रोकबे। अच्छा, अच्छा, उतरो, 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 देखी जल्दी से। ससुर एकदम पगला है यार। पागल ना है, जेई साहब। कौन है इस घर में? निकलो, अपना बिल चेक करवाओ। हाँ जेई साहब। हाँ, तुम्हारा बिल कितना आया है? मैं चेक करने वाला हूँ। जेई साहब, इनसे सब पहले न कह रहे कि हमरे सरिया में लाइट जलबे ना करत। क्यों रे, तुमसे कहा था कि सरिया में इसके लाइट नहीं जलती? तब का कहीं लिया गया? ये कह रहे हमारे घर में बहुत बड़ा महल है। अरे तो सरिया में कौन महल बाय करी? ये नहीं कहे ने। तुम कहे तो कि हमारा बहुत बड़ा महल है। हाँ, कहे थे सर, यहाँ पर मैं भैंस बांधता हूँ, वहाँ पर मेरा घर है उधर। वहाँ पर चलना पड़ेगा। सर जी, तू थक जाओ, तोरा साइकिल हवा निकल जाए, लेकिन मजा ना पाओगे। अरे यार, वो लंबोगनी है। लंबोगनी ना बताओ बे, वो है खटारा साइकिल लेके आया, कहता है। हमरे जेई साहब के बेइज्जती कैले मुले, हमरे अम्मो गन्नी ना बेइज्जती करे ना भाई, मरबो करत तो कर। कौन उगनी मुगनी रे? लंबोगनी यार, बहुत सारे एकदम पगले यार, जौन जौन नाम लेता। चला सारे कौने कौने घेर लिया, चला यार, सर जब गंधाता सारे खिया। चला, चला, कहे रान महल है। लागत है लाइनमैनो चला गा का, रुका चलाई तो। केहू पता ना, ना बोर्ड कहाँ बा हमारे। अरे बाबा! हाँ भैया। आ लिया। कहो लाइटमैन, एके कैसे चेक कर रहा है? देखा ता, लाइट से मशीन बारत बा कोयर। एका समझाए रही, मनबे ना करत तो का करी? अब एका हम समझावत है, चला। क्यों रे, इधर ला। का? साले, बिल एक महीना नहीं जमा करता है, उसके बाद मोटर चलाता है, हाँ? कहाँ मोटर चलती है, टेक्नोलॉजी चलती है। अरे तो भाई, जो कंटा पर ये सारी टेक्नोलॉजी भूत ता उतर गए सारे। बिल देखा ता, ता देखा। एको बिल जमा ना है ना एक साल से। कहाँ चलौते ही जौन बिले जमा करब हम? जानता चेला, तू एको घरे के लाइट सही से चेक ना करे या। जौने किहाँ जात ही देखत ही सबन के बिल उतना ही बा। और सब सारे चुप्पे चुप्पे जलावत हाँ। और कैसे बिला चेक कर रहा है? जौन सबके घरे देखत हा, जेकरे जेकरे घरे तू गया गा है ना, बस सबके बिल बचा बाटे। और क्यों ना जमा करे हैं? सबका बताए रहे और चेको करे रहे, इन्हन मनबे ना करतन तो का करी? वैसे है ये यार, जब तोका कुछ होबे जाब ना करत का जनबे। हमका लागत घूस दई के बना हो तू। आए बन गया, चाहे जैसे बन गया, तो उसी कौन मतलब है? हाँ, बियाह कइला चाहे जैसे कइला, चाहे खवाए पावो लड़के के आई ना। अरे भाई, बियाहे के ऊपर अब तू चढ़ गया था। वैसे तू कहते आप बन गई, चाहे ऐसे बन गई, ऐसे लागत तू हाई कोर्ट के वकील बन गया। चेक करे रहे, इतना जानित है। चला ठीक है, तो कुछ ना पता बा, चला। ये सारे गौना वाले के का बहुत लुकवा के लगावत हैं, हमका पता है, हम चेक करी पहले। ए, ए, हुआँ, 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 लगा हुआँ कहाँ? हुआँ, हुआँ ना। हुआँ मेहरारू के सामान रखे ही। कौन मेहरारू सामान रखे हो? बियाह भइल ना, मेहरारू सामान रखे लागे। अरे, हम कोनो सामान रखे, कीमती सामान है, छुआ ना हुआँ। साले वहीं लगा यार, रुका हम देखत है। अरे राम रे, 100 एसी, 100 पंखा, 50 बोर्ड, 80 कूलर। अरे राम रे, 1 करोड़ 80 लाख इसका बिल आया हुआ है। 1 करोड़ 80 लाख कहाँ से देबे? और चलावत आ तू आज, तहार सात पीढ़ी बीत गए, एकर लाइट चला चला, अबे तक बिल ना बंद करे, भर पाए बाटे एको। हमका लागत तू आठवां पीढ़ी है, अब तू ना भर पउब्या। भर लेबे बिल? नाहीं, ना भर पाउब। तो का एका मोटरवा चलावत आ? कम से कम हाथे से बाला, एका 1 करोड़ 80 लाख एक महीना के अंदर जमा हो जाए के चाहिए, नहीं तो घर जमीन सब सरकार के नाम चली गई। ठीक है जी, सब जमा कर दें। हाँ? ठीक है, ठीक है। तो काम गिना गिना, ओनली 1 मंथ टाइम दिया जाता है। ठीक है सर। चला हो चेला। का रे चेलवा, ई कौन घर आटे? एमा ना चेक करा कबो हम। बताओ रहे का बिल हमेशा जमा बाटे तू। हाँ, ये हमेशा जमा रहत है। चलो यहाँ से चलो। अरे हम चेक करब अब की। तू साले बहुत झूठ बोलता है, घर में कुछ ना कुछ है, जोन तू ना हमका चेक करे देते हैं। का हुआ, सही सही बताओ एमा। कुछ ना है। एमा लागत आ के हुआ, हम जाते चेक करें, तब ता बताई था। ए, ए! ए ललको भौजी, ता बिल चेक कर सकी हम कितना आए बाटे? ए, गाँव वाले देखा हमका पकड़। अरे भागा, भागा, भागा। अरे सिंगो, अरे सिंगो, भाग चल, भाग चल। आवाज है साहब। अरे यार, हमार भौजी बाटी, कहतिया, हम कहती बिल चेक करे खाती, कहतिया, ये देखा हम का करता हाँ। एक ताई कहे अंदर न जा मुल, हम कहे चला, चला मुल, ना है, हम जाबे। अरे भाग चल, ना तो भाई गौना वाले के बुला ले, गोहार लगाए बा। चला अंदर से। अरे श्यामू, कौने गाँव तू हमका बुलाए ले आया आज यार? साला ये गाँव में हमारे साथ पीढ़ू लाइट चेक करे ना आए केहू के। अब तोहरे बचा बा, चलते तोहार चेक कई के सीधा हम जाब ऑफिस में जमा कई देब फाइल पूरी। हमरे बस के नाहीं ना भैया ये गाँव लाइट चेक करा। जेई साहब तोहार नौकर है, हमरो घर चेक करबे। अरे यार, एहमा ना, एहमा हमका दिखावा का पूरी लिस्ट। हमारा देखा था जोन जोन मनई बैठा है। अब हम ये गाँव ना लाइट चेक करे, चला तोहार चेक कई दी बस। अरे सामू लाओ, तोहरो चेक कई ली हम। हमरे मेहरारू अब जैसे हमरे दाँते काट ले, तो भाई तोरो काट लेबे। का यार, तू जोन जोन मेहरारू जी आए यार, दाँते काटे वाली। अब तोरो ना चेक कर भैया, ये गाँव समझे थे ट्रांसफर, रिटायरमेंट, अब हम जाते ही, अब ये गाँव चेक न करब लाइट है। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और लाइक भी करें और शेयर भी करें, कमेंट करें। प्लीज भाई लोग, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। आपकी